जहाँ कहीं भी हों, मंच पर आएं। हाँ भइया, तो हमरे अवधी ब्लॉग वीडियो मा तोहरे सबके स्वागत है। तो आज हम अवधी संगम के मंच पे चढ़ गए ही भइया, देख लियो। तो हियाँ वायरल दादी आई हैं, चाची आई हैं, पल्लवी जी आई हैं, सब वायरल हैं। तो भइया, पूरी जनता देखत है सबही का। तो भइया, आज हम सबसे पहिले दादी से आशीर्वाद लेके कोशिश करबे। तो भइया, गएन सबसे पहिले दादी से आशीर्वाद लेहन, तो दादी एकदम आशीर्वाद खूब बढ़िया से देती हैं, दिल गदगद होइगा भइया। तो दादी मंच पे कुछ बोलत हैं भइया, सुनो भइया कायदे से। अवधी संगम। अवधी संगम जिंदाबाद। बना रहा भइया सबके। जोरदार ताली। तो भइया, ये हुए जौन दादी के साथे वीडियो वायरल करत हिन भइया, तो उनके नाती होइहैं तो बेटा होइहैं भइया, कोई है कमेंट जरूर करो भइया, जे होए बताओ, हमें ना मालूम है। और दादी का उम्र 100 प्लस है। हमारा उम्मीद है लमसम 102 साल है इनका उम्र। और मानवेंद्र भैया के मंच पे छोटे से छोटे और बड़े से बड़े क्रिएटर यहाँ पे आज मौजूद हैं। सबसे छोटा क्रिएटर शिवांश था, जो आपके बीच में आया था और प्रदर्शन किया, अच्छा लगा। हम भी बैठ के यहाँ सुन रहे थे। बातों में परियों की रानी। वो चेहरे के झुर्रियों में सदियों का फेरा भुलाए नहीं। तो भइया, दादी भावुक होइके रोए लागी भइया, उनके गाना दिल छू लिहिस, जौन गाना गावत हैं भइया, एकदम दिल छू लिहिस, हमरो आँखी में आंसू आइगा भइया। छोटी सी रातें, वो लंबी कहानी। भइया, वीडियो अच्छा लाग हो तो सब्सक्राइब जरूर करे भइया, लाइक करे और शेयर करे भइया। बहुत बहुत धन्यवाद।